राम राम। पंचदीप अवधी कॉमेडी में आप सबके हार्दिक स्वागत। कैसे बाटे आप? चकाचक है या? भैया, जिंदगी चकाचक रहे चाहे, आनंद रहे चाहे, तो पंचदीप अवधी कॉमेडी में आप सबन के बहुत बहुत स्वागत बाटे। ऐसे देखत रहा और लाइक, शेयर, कमेंट करत रहा। आज के कॉमेडी के मुख्य विषय ई बा भैया, देखा, करवा चौथ बीत गया, तो हम यही नाते वीडियो ना डाले कब। करवा चौथ मनाए से फायदा, लाभ, हान, इतनी बात नाई बा। भारत त्योहारों के देश हो, जितना त्योहार इंडिया में पावा जात भैया, उतना पूरी दुनिया में ना होते। यहाँ त्योहार बहुत आवत है और त्योहार कौनो कौनो संदेशा ले आवत है, लेकिन कुछ संदेशा ना ले होते, जबरदस्ती चलावत हमने। देखा भैया, हमार कहे के मतलब ई बाटे, आपो सब सुने होबा, बूढ़ पुरनिया, दादा दादी, अम्मा, चाचा चाची, केहू के सुनन होबा, बिना प्रभु के मर्जी के पत्ता ना हिलत। हमहू सुने हई, तोहू सुने होबा, का भैया, तोहू सुने होबा, सबई सुने बा। बिना उनके मर्जी के पत्ता ना हिलत। और एक चीज और सुने होबा, भैया हो, विधि के लिखना टले ना, जवन होए के बा होए के रहे। हमरे भैया ही ना समझ में आवत बा, जवन होए के बा उ होए के रहे, अब विधि के लिखा टलत नाई। तब भाई, ई कैसे होत है? उम्र बढ़ाई घट जात है। अब भैया, केहू के बुरा न लागे भैया, आपके कौनो ठेस पहुँचत बा, एकरे लिए वीडियो ना बनावत है। हम आपन बात रखे चाहत है और तर्क दे चाहत है। जैसे भैया कहत हन कि विधि के विधान टलत नाई, जन्म निश्चित बा, मरण निश्चित बा। क्योंकि अगर केहू भाई यंत्र मंत्र जंत्र पूजा पाठ से, व्रत से, उपवास से केहू उम्र बढ़ाए दिहेस, तब ब्रह्मा का होए, विष्णु का होए, उनकर सबके लिखनवा कहाँ जाए? एक ही बात सही भाई, देखे, या तो नियम उनकर अटल बा, या तो कुल झूठ है। और एक बात भैया, जितना त्योहार बना में, ई जान ल भाई ने कुल मनइन के उम्र बढ़ा जात बा। हम नाई कहत है बढ़त बा, सब कहत हन भाई, सुनत है। छोट लड़का से लेके बड़ा तक के धरती पे जितना हिंदुस्तान जितना मनई हन, सबके उम्र बहुत तेजी बढ़ाए जात बा। और ऐसन विज्ञान, ऐसन ज्ञानी मनई केवल इंडिया पावा जात है। संसार के कौनो देश में ऐसन नाई बाटे जवन के उम्र बढ़ावा जाए, लेकिन इंडिया में, अपने देश में ई बा। अब देखा भैया, जितना उम्र बढ़ाई जात बा, कुल आदमी एक बढ़त बा कहूँ न कहूँ से। अब देखा, एक त्योहार होत है जिउतिया माई। अरे हम नाई कहते, तोहू सब जाना सुने होबा। ओमे का होत भाई, श्रद्धा वाला चीज हो। बेटवा के उम्र बढ़ गया। अब जितना मनई भाई हिंदुस्तान में केहू न केहू, केहू के बेटवा है जरूर। एहर बढ़ा, अबला आगे। एकरे बाद एक त्योहार होत है भैया दूज। ओमे बहिन लोग अपने भाई के उम्र बढ़ाई देथिन। ला भाई, जेकरे बहिन नाई हन, उनका नाई बढ़ा रहा, उनका जिउतिया माई बढ़ाई दिहिन। और इतना ही नाई, और जेकर साथ ही बियाह नाई बढ़ा, तो जिउतिया माई मर गया। एकरे बाद भैया, अब देखा करवा चौथ, एमे सबके मेहरारू लोग अपने आदमी के उम्र बढ़ा देते। मनई को बचे ना, ऐसन केहू बचत ना धरती पे जेकर ना बढ़त होई। जब ऐसे ही हर साल उम्र बढ़े भाई, तब तो लागत हमरे सैकड़ों साल, कई सौ साल जिए के पड़े। इतना खुदे भोगत भोगत हालत खराब। हमार कहे के मतलब भैया ई बा कि सब उम्र बढ़ावत जात है। एक जने कहे कहो, कुल मनइये के उम्र ये बढ़ाई, त कौनो मेहरारू के उम्र लड़किन के बढ़ावे रहा। त हम कहे, भैया, का जरूरत बा? इनकर सबके उम्र तो वैसे ही बढ़ा रहत है। देखते ही बा गाँव देश समाज में आदमी पहले चला जाते हैं बेचारे, इतना तरक्की हो तबहू। अब मेहरारू उम्र बढ़ावे बदे कौनो यंत्र व्यंत्र नाई बाटे, उनका त खुदा ही बढ़त बा, हम ही नाई कहित बढ़त बा। अब एक बात बा भाई, हमें त ऐसा लागत ने, जवन सलिया भर में कम भरात है, कम, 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 कमऊ ना होत न ज्यादा होत, लेकिन तोहरे सब भाषा में बतावत है कुछ दिन के, का, जवन कम भरात ना, वो कई दिन के पूजा पाठ में धका धक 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 बढ़ जात है। अब मनई राजा नहिया एनर्जी फुल होइ गए, कितनो एनर्जी फुल होइ जाए, रोडे पे चलबा भाई, हेलमेट लगाए रहे, दारू पिए तो छोड़ दे, नफा करबा, गिरबा, लड़बा, बिरबा, तब कहीं, "अरे बाप रे बाप, खंडित होइ, कैसे होइ गए?" भाई, सड़के पे चलबा, हेलमेट लगउबा, तबे जिंदगी बचे। नाहीं त केहू रोक न पाए। और जब उनका लिखा होए ना, तब ना रुके। और एक्कई माना, या तो उनका लिखा टलत नाई, या तो ई कुल झूठ हौ। अगर ई सही हौ, तो ऊ झूठ हौ। तो बड़ा कहे में कठिन लागत है। तो जवन जेकरे समझ भाई भैया कमेंट करत जा, आपन राय देत रहा। और भैया जने ऐसनो बताई, कुछ जने का करते ना, किच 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 रोज होत रहत है। अरे मोरी माई, जिंदगी नरक। अब पगलाई के भैया करवा चौथ में उनकर इतना ज्यादा सेवा हो जात है, का बताई। अब सेवा इतना ज्यादा हो जात ना, वही सजा एक साल तक भोगत है, परेशान रहत हैं कुल, ओका ना बताई ही और खुश कर दिया जात है। अब सोचा भाई, जे साल भर तक सही न रहे, एक दिन पूजा सुधर जाए तो बहुत बड़ी शक्ति बा। ई वीडियो हमार बनावे के मकसद ई बा भैया, माई बाबू के सेवा करा, बुजुर्गन के सेवा करा, शांति पर रहा, वचन मधुर रखे, चोरी बेईमानी छल कपट ई कुल तोहरे हृदय में न रहे, टेंशन जिन दा, टेंशन जिन ला, खुदा ही भाई सही जब उमर त अपने आप भगवान बनाइहैं। पहले के मनई का करतन हो भैया, जे बूढ़ पुरनिया देखत बतावा, पहले में करवा चौथ रहा? ना रहा ना। जितना त्योहार बताए कुल एको रहा? ना रहा। और ना ही कतौ अगर लिखा होए वेद पुराण में बतावा, कतौ ना लिखा भी चीज। ई तो अब एकर उत्पत्ति होत बा कुल। जैसे उत्पत्ति होत बा भैया, कहे न चाहे लेकिन धड़ाधड़ वैसे जाए रहा है। खबर उठाई देखा, ज्यादा ज्यादा सब यंग लोग जाए रहा है। तो भैया हो, सुरक्षा करा अपन अपन। और हाँ, कॉमेडी से देखत ज्ञान बढ़त, कॉमेडी देखत रहा। और भाई अगर जेके बहुते अच्छा लगे तो करा भाई, हमें ना रोकत ना है। अरे हम आखे बात बतावत है, घटत बढ़त नाई। अगर घटत बढ़त होई भाई, सही सही, तो एक दिन नाई, सलिया भरा बढ़ावा, साल भर रोज बढ़ावा, आ जिंदगी भर बढ़ावा, बढ़े चाहे। अरे तो घर में बरकत बढ़ावा, कौनो ऐसनो तंत्र बा, बरकत होय, आदमी आगे जाए, मुसीबत भाग जाए, उमरिये बढ़ाई का होय? इतना जितना भगवान देहें बहुत ज्यादा बा। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। कॉमेडी देखत रहा।